अरे कल्लू, केकरे बियाहे में सेहरा बाँधि के जाबो हो? अरे बड़के बप्पा, कैसन बात करत हो? मने केकरे बियाहे में हम सेहरा बाँधि के जाब? अपनही बियाहे में न जाब? अच्छा, हाँ, हाँ, अपनही बियाहे में न जाबो। का करत ह तब यहाँ बैठ के? ये कुछ नहीं बड़के बप्पा, यह देखो बोरिंग चलत है, पानी दनदन दनदन खेते में जात है। और का करीत है? हम कहन लाओ थोरे गनवे गुनगुनाई ली। आओ, काहे खड़ा हो, बैठते हो नहीं, विराजमान हुओ। अरे अब बैठी था मर्दवा, दिना भर बैठे बैठे वैसे हालत पंचर होइ जात है। अरे बड़के बप्पा, बैठे बैठे केकर हालत पंचर होत है हो? तोहरे बड़के बप्पा का, और केकर? अच्छा बड़के बप्पा, वका कुल छोड़ो, एक ठो बात बताओ, तोहार बियाहवा कैसे होइ गया रहा मर्दवा सामी? हमार तो बियाहवे नाई होत है। अरे कल्लू बेटा, ते जनते नाई, दादा हमरे 250-300 बीघा खेते के जोतार रहे, तो वही में हमहू लपियट उठेन, जाने कि नाई? तबे कही तोहका देखे के बादो बियाह कैसे होई गए, और बियाह तोहका देख के नाई, खेतवा देख के भय रहा। अब समझ में आवा है हमरे। कलुआ देख, मजाक वतने करिए जतना तोरे सहे भरे क्षमता हुए, काहे के ते जानत है बनवारी केहू के उधार रखते नाई। कौनो बात नहीं बड़के बाप, सही बात सबके ऐसे बेकार लागत है, जैसे तोहका बहिन है लाग नहीं है, वैसे सबके सही बतिया बेकार लागत है। वो कहावतवा है नहीं, सच है लेकिन कड़वा है, तो उहे वाली हाल है। का हो बनवारी भैया, अरे का हाल चाल है? ये मर्दवा मने ठीक ठाक ना होई तो हियाँ बैठा होई? हाँ? लेकिन हम तो देखित बाई तू खड़ा हो, चाहे जवन होए लेकिन बोलबो जहरवे। हम चाहे बैठा रही चाहे खड़ा रही, तोसे कवन मतलब है? ये मने अब तोहरे देखात नाई बाय, ठीक ठाक बाटी कि नाई बाटी? तोहार तो बोलिए जहर है यार। काहे, तोहार कोयल जैसा है का बोलिया हमार जहर है तो? जा मर्दवा, तुमसे तो बोलब बेकार है। तो किया कहत है बोले के? तुमसे बोले बिना केहू दुबरान थोरो है। बनवारी भैया, जहर तो हमरहू बोले आवत है, लेकिन नाई बोलित है। एक दाई बोल के तो देखो, चलेगी दो हत्थी, जान लियो, नोट कइ लियो एका सुखे। बनवारी भैया, दूबर पातर हमहू नाई हन, खाली देखहिन में लागित है, और हल्के में तो सुखे के लिहो ना, ई भूल किहो ना कब्बो। हाँ, तब का बड़के बप्पा, सुखे काका बैटरिया चाट के बताई दियत रहिन केतना बैटरिया में चार्जिंग बा। वन्ने हल्के में लिए तो गलती के कई नहीं सकत। हाँ, तब और का? और त और हई सुनो, अरे गड़िया हिलाई के बताई दियत रहिन कि गड़िया में केतना पेट्रोल है और केतना दूर जाई हो, समीकरण सेट कई दियत रहिन, बताई दियत रहिन कुल। हाँ, तब और का, बताए तो दियते रहे। और मोबाइल छुई के बताई दियत रहे कि हमार बैलेंस केतना है। हाँ, तब और का, बताए तो दियते रहे। ओम्मे कौनो दुई राय थोरो है। त और हई सुनो, भैंसी का गाय के गोबर सूंघ के बताई दियत रहिन कि गोहन का उमर केतना है। छी, छी, छी। तय यनहू से चार गुना बढ़ के है। इतना ज्यादा होई गए रे कलुआ। और हम कुल जानित, हम मजा लियत है अड़वा आड़े से सारे। बड़के बप्पा, एक दाई भूतवा का लड़कवा अपने बपवा से कहत है। का कहत है? कहत है, बप्पा, हमरे लोग शैतानन में बहुत डरावना है ना, तो हमरन के देख के अच्छे अच्छे फाट जात है। इतना डरावना है हमरे बप्पा। तब ओकर बपवा का कहत है, अरे भैया, चुप रहो, अबहिन तो तू असली शैताने से तोहार पाला नहीं पड़ा, अबहिन तो तू सुखे से मिलबे नहीं किहो। ये इतना डरावना है या भूतवन से ज्यादा तगड़ा डरावना है। हाँ यार, बड़के बप्पा, मजाक थोरो करित मर्दवा हम। ऐसा है बनवारी भैया, जितना हल्के में आप हमको ले रहे हैं ना, उतने हल्के में हम हैं नहीं। सुखे पैसा दई के भुलाई जाए भले, लेकिन वो जिंदगी में अपन बेइज्जती नाई भुलाए सकते। एका नोट कइ लिहो दूनो जने। अरे बेइज्जती वनका हुअत है, अरे जेकरे इज्जत रहत है, तई त ससुर कुल घुअर घारी के पी लिहे, तोर कवन बेइज्जती होई रे? बनवारी भैया, आस पास वालेन से व्यवहार बहुत सही राखे के चाही। ऊ काहे भैया? ऊ ई नाते कि रात बिरात अब्बे भगवान न करे, कौनो अनहोनी होई जाए, मान लो आग लाग जाए, तब पहिले पड़ोसिया दौरिहैं, दूसर केहू नाई आई दौरे बाऊ। अरे तो ई काहे भुलात हो? अगिया तो लगौतो वही है ना, तब बुझाई के वो नहीं तो। तो तनी भर केहू के बढ़त देखत है, तब उनके सबका करेजा फाटे लागत है। और जतौ उनके लोग से आपन सुख बतियाने, तब उनके लोग का देखो चेहरा पे कैसे 12 बजत है। और कहूँ दुख बतुआए चालू कइ दिहो, तब देखो उनके लोग के मन के अंदर मनई मन मुनक्का, मनई मन बतासा कस फूटत है। तब देखे सोधात है उनके लोग का अंदर के मन। यही मेर का पड़ोसी हुअत है और यही महकी तय है। ई ना भुलाओ बनवारी भैया कि जब तोहरे और भौजी में लड़ाई हुअत है तो हमहीं आई के समझौता कराइत है टरम्प यस। हमहीं आई के झगड़वा शांत कराइत है, दूसर केउ नाई आवत बनवारी भैया। अरे भाई, तो झगड़वा लगौतो तो तहीं है, उ तो हम पहिलवे क्लियर कइ दिहन, बताइ दिहे बाटी। ई मेर बतुआबो ना बनवारी भैया, तब पड़ोसी के पड़ोसी कमवे नाई है। अरे त कहाँ अउते हैं? अपने घत सबके जानत हौ, जैसे तू केहू कामे नाई आवत हौ, वैसे तू सबके सोचत हौ, और ई नाई जानत हौ सभे हमरही यस नाई होत है, दूसरहू मेर मनई होत है बाऊ। तब तोरे चार हाथ गोड़ है का? हम्मे अपने से ना तुलना किहौ, हम तुहसे हटके हई एकदम। हाँ बड़के बप्पा, कलिया सुखे काका गए रहे बैंक में जाली नोट लइके, कहे लागे मैनेजर से कि जमा कइ दियो ई है हमरे खाता में। तब मैनेजर यन्हे ताकिस नीचे से ऊपर तक। मैनेजर कहिस, मने तोहार दिमाग खराब है का? अरे ई जाली नोट है जाली। तब नाई जान्यो सुखे काका काव कहत है, तुहे कवन दिक्कत है यार, जमा तो हम्मे अपने खाता में करे है। भगवान कसम बड़के बप्पा, मैनेजर यन्हे दौड़ाए लिहेस। अब ये भागे 90-100 के स्पीड में, कहूँ यन्हे पकड़ पावत ना तो वहीं लथियर लथियर मारत। अच्छा तब तुही बताओ यार, वन्हे कवन दिक्कत रहा? हमरे खाता में जमा करे के रहा, अरे जमा कइ दिहे होते। अब हम जाली जमा करत रहन तो निकारित तो जलिए तो निकरत। सुखे भैया, बुरा ना मान्यो, जब तक तोहरे जैसे बौरहे परा है ना यह धरती पे, तब तक हुसियारे खाए बिना नाई मरिहैं। और तोका देखी तो हम्मे बड़ी दया आवत है बनवारी भैया। तू मानो और चाहे ना मानो, हमार नसीब बहुत बढ़िया है। अरे तो अपने हथवई से बनाए है का? अरे नाही यार, अरे यही बगलिए देखित है ना, रोज घम्मी घम्मा हुअत है, रोज रोवाई गवाई लाग रहत है। सुखे, वैसा यार अबहिन है तू सही मुद्दे प आयो है। अब भैया, जेकर शादी नाई भा है, वन्हे काव लागत है, जेकर शादी नाई भा है, उन्हें लागत है कि शादीशुदा लोग बहुत खुश हैं। और जेकर शादी ब्याह भा है, वन्हे लागत है कि जेकर नाई भा है, वह खुश हैं। अब भैया, अब यह सही मुद्दे प आयो है, लेकिन सही चीज तो ई है कि हम दुखी तो हइये ही बाऊ। काहे? कौने चीज के लिए दुखी हो तू भाई? भैया, भौजी तोहरे बर्तन बहाय बहाय मारत ही। करछुल, बेलना, लोटा, थरिया, पलटा, चम्मच, कुल बहाय बहाय मारत ही बाऊ। दुर्दशा है भैया। अरे त उ तो शुरुए से मारत रहिन होइहैं, तब अब काहे तकलीफ हुअत है भाई तुहें, हम नाई समझ पाइत है। अरे मर्दवा, शुरुन में मारत रही तब तकलीफ नाई हुअत रहा। उ काहे बाऊ, शुरू में ऐसन कवन मेर मारत रही कि तकलीफ नाई हुअत रहा भैया? अरे मर्दवा नाई जान्यो, पहिले उनका निशाना नाई लागत रहा ना, अब सधि गा ही बाऊ, अब ओकर निशनवा चुकबे नाई करत भैया। तब तो भैया यह हिसाब से हमरे बढ़िया है। लेकिन बाऊ, अबहिन तक तो तू कहत रहो हम बहुत सुख मा हई। अरे काव कही तोसे यार, तै सारे गौवा भरे में पुआर देते। और ई बतिया ते भली भांति जनते है कि गांव भरा में हमार केतना इज्जत है। अच्छे अच्छे हमरे सामने पानी भरत है, ई बतिया ते जनते है कुल। अरे तो उ तो सरकारी नल तोहरे घर के सामने लगा है ना, तब पानी नाई भरिहैं सब। केहू के जमींदार तो थोड़ी ना हो तू। तै चुप्पे रह कलुआ, दिमाग में एक ठो आइडिया आवत है। कौन आइडिया बड़के बप्पा? अरे हम सोचत रहेन ना कि अबकी अगर जो हम प्रधान बन जातेन तो एक एक मेहरारू सबके बंटवाई देतेन। बनवारी भैया, हमार फुल सपोर्ट रही तुहका, परेशान ना हुए हो। अब हम तुम्हारे साथ हैं बनवारी भैया। ये सारे है दोगला, अगले दाई तो ऐसे ते कहे रहे, लेकिन साथ नाई दिहे रहे। अरे बनवारी भैया, अब अगले दाई के मारो गोली, अबकी बार तोहार मुद्दा बहुत बढ़िया है। यह मुद्दा पे हम तोहरे साथे नाई रहब त केकरे साथे रहब? मने रड़ुआ मनई मेहरारू मिल जाए तो ओकरे साथे रही कि दूसरे के साथे रही? अबकी मुद्दा तोहार बहुत जोरदार है और हम अबकी तोहरे ही साथे रहब। का रे कलुआ, तहूँ तो है हमरे ही वर्ग में, फुल सपोर्ट करबे कि नाई? अरे सुखे काका, हम काहे नाई सपोर्ट करब? मने बड़के बप्पा हुए हमरे, हम चाहे जौने बरग में रही, हमें तो करही के परी। तब बनवारी भैया, अबकी जान लिया तू प्रधान बन गयो, अब मेहरारू के इंतजाम कराओ, समझो कि नाई? सबरी से इंतजार है अब, वह एक वादा पूरा कराओ, अगले बार तुहें जिला पंचायती लड़ाई दियल जाई, वहू फुल सपोर्ट कर दियल जाई। सारे इतना बड़ा वादा कइ के फंसी तो नाई गए, कहूँ जिताई दीन इन्हन सारे तो कैसे हम इंतजाम करब इतना मेहरारू के, इतना रड़ुआ कुल गौवा भरे में घूमत है, लागत बाय फंस गए। अब पहिले चुनौआ जीतइ दियो, प्रधान बनइ दियो, फिर ओकरे बाद कौनो काम। कहाँ के वादा पूरा करत है? वादा कई के तो बड़े बड़े भुलाई गइन, तो हम के हुई? ठीक बा भैया, ठीक बा, तब आप लोग जिताओ हमें, तब कुछ इंतजाम करी। अब पहिले जीतइ दियो, तबे तो कुछ भला कइ पाई। पद पर रहि के तो भला करब, वैसे थोड़ा भला कइ मिली।